भइया, गोंडा वालिन अपने दुइ चार जनी हेवत भर खूब रील बनाई हैं। तनिक एक दयु महाराज दुइ बूंद गिरे का हेवत मइहाँ, बस आपन आपन लिहे मोबाइल ठाड़। और वै समय गाना का बहुत ट्रेंड करत रहा। अरे बिल्कुल बहुत मजेदार, कोई ऐसा बाकी बचा नहीं जो वह गाना पर ठुमका न मारिस होए। भइया, आपन गोंडा पहिले बिल्कुल बहुत साफ स्वच्छ रहा। ये सोशल मीडिया एके सबके बारे मइहाँ कौनो प्रकार के कुछ ही नाई देखा जात रहा कि हाँ, हमरे गोंडा के कौनो औरतें भला सोशल मीडिया पर आवत ही हैं, लेकिन दुइ चार ठौरे कौनो मोट मोट, कौनो छोट छोट, कौनो अतने लंबे लंबे डील के, सब पता नहीं कौने जिला और कौने प्रदेश से अपने गोंडा मइहाँ कदम धइ दिहिन। तो भइया, वही वह जाड़े मइहाँ सब ऐसे ले ले चार बूंद देख के रील बनावे लगी टेम्परेचर के। का कहिन कि रात दिन सैया हमर बढ़े टेम्परेचर, रात दिन सैया हमर